हेलो, नमस्कार, क्या हाल चाल? आ गए हम बाग में और हमारे गांव के सब लौंडे हैं बाग में। ये देखो, एक बिना कपड़े का। का हुआ? अरे कुछ ना, बुआ के शादी पड़े तो हमके कपड़ा खरीद दे। हाँ। का ना खरीदबे, बिना हमारा कपड़ा उतार लेन, हम तौली पाए रे, भागिए जल्दी से। तौली पहन के भागिए? हाँ, हमके वहीं चड्डी उतर गया तो कपड़ा। अच्छा। हाँ। सही करे भाग गया यहाँ, नहीं तो भाई तोहार सारा कपड़ा उतार लीन जाते। हाँ। और ये पीछे के छुपा है? इनके अम्मा भगा दे, पेड़ चढ़ा है। इनके अम्मा कहा, अच्छा, जा आम तोड़ के, आम तोड़ आए रहे हैं। तो इनका हमें डर ना, नीम चढ़ गया है। अच्छा। और ये दो लोग? ये दोनों वीडियो देख रहे हैं। बेटे। हीरा बेटे? हाँ, हीरा। दोपहरे दतुइन करता है यार। अरे, अब उठा, सोए 12 बजे। 12 बजे सोए के उठा था? हाँ। चिथरू के लड़के आया। के? ये आई। शर्माता है। हाँ, और चिथरू जैसे शर्मात हैं, तेरे से और कैसे हुआ? अच्छा। हाँ, ये कहा थी ना, मैं अम्मा के बेटवा ना भाई। अपनी अम्मा के बेटवा ना भाई? हाँ। अच्छा। लेकिन कहा थी बाद में पापा हमरे मया। का हो दीपक? हाँ। का बा? बहुत बड़ी बड़ी मुस्की मारता है। इनका मुस्की बहुत मस्ती है ना? हाँ? इनका मुस्कान बड़ी मस्ती है। अच्छा। हाँ, देखा, देखा। हाँ, नया नया पहने हैं। हाँ, ऐसे ना गर्मी पड़ता, कहा था। मुस्कान ने किया है। हाँ? कहा था इनका मुस्कान ने किया है। का मुस्कान? अरे नहीं अजय, का कहा, इनके मुस्कान ने किया है। हाँ, मुस्कान ने किया है। अच्छी है, मतलब मुस्कुराहट अच्छी है। अच्छा मुस्कुराते हैं। हाँ। चलो ठीक है।